नाही माता रानी, हमका ई सब नाय करे के है, चाहे बियाह करूँ चाहे जिन करूँ। ए बाबू, इनका लौटाइ दे। हमका बियाह ना करे के है यार। चली अपने भइयवन के हेर के कहि दी, हमार बियाहवा कराइ दे ना, ठंडिया में बड़ी दिक्कत होत क्या, खाए पिए कुछ मिलत ना है ना, मर जाब ही ठंडिया में। चली यार, कैमरवा देखी केहू है कि नाही है यार, दरवाजवा तो बंद लागत है यार। बबलू, ए बबलू, केहू यार सनकतई ना आया है यार। का भा? अरे गुरु, ठंडी बहुत पड़ती है, हमार सदिया कतोस करवाए दे गुरु, बहुत परेशान है, बहुत ठंडी है, खाना पीना मिलत ना है, नाई ठंडी में मर जाब। अच्छा, अम्मा कहाँ गईन? आय? अम्मा तोरे कहाँ गईन? अरे यहाँ, लेकिन उनसे सिर्फ कोनो मतलब नाहीं गुरु। अच्छा। हाँ। भाभी तोरे कहाँ गईन? केहू से कोनो वास्ता नहीं है। ठीक है, कोनो बात ना है, हाँ? हाँ। सबका शादी हम कराए, हाँ। तोहरो शादी हमइन कराउब। ठीक गुरु। ठीक है ना? हाँ। और अगुआ के बुलावत ही, हाँ। और तोहार रिश्ता पक्का हुई जाए। ठीक है गुरु, हाथ मारा। ले। चला हमार शादी भी करावा यार गुरु, खाए पिए व्यवस्था हो हमका। जान ले, हाँ। हाँ। और हमका साथे जरूर लिया चला। ठीक है, ठीक गुरु, ठीक। तू न रहबे, तुम्हार कमो कैसे होए? अरे गुरु, अगुआ लगा फोनवा लगावा, खड़ा कराए यहाँ। लगावा। अरे बड़कवा भैया मानत ही तोका हम। एक सेकंड, एक सेकंड। जाती है। आवा, खाइ ले, ले, खाइ ले, रिसियाइ गयो काहे? खाइ ले। जा, तोहार भला करे, का जनी के यहनी हम फोनो कइ दिहन। रुकी रहा। हेलो। हाँ भैया। भैया, एक ठे रिश्ता देखे के रहा। कैसे रिश्ता? अरे, वही हमरे एक ठे मित्र रहा, उन शादी सेट करावे के है। सदिया सेट कराए देबे, लेकिन चला लड़की देखाए दी, बाद में अगुए फंसत है न यार। नहीं भैया, ऐसन बात ना है, मगर थोड़ा दिक्कत होवे, हम अगर सदिया सेट कराए दिया। सदिया सेट कराए दी? हाँ, हाँ। एक लड़की तो यहाँ हमरे नजर में बहुत नीक खानदान के। नीक यहाँ? हाँ, सुंदर यह है। अच्छा। देखा, लड़की सही होए के चाहिए, बाकी कुछ चाहिए ना। अच्छा, दीन दहेज ना लेब्या? नहीं, नहीं। तब तो आओ, तो अब हम फट से कराए दी यार। चला ठीक है भैया, आवत ही ना, कहाँ मिलबा? आवा, हम ही अष्टभुजा नगर में मिलत ही, आवा। ठीक है, ठीक। तैयार हो के आवा जल्दी। हाँ। चला ठीक है, रखा। बात होइ गया है अगुआ से। हाँ गुरु। और तनी के जमाए उमाए चला एकदम टाइट। अरे गुरु, एकदम चमकौआ चला। और ई सब घूंघट उंघट ना काढ़े, एका सब निकाल दे। हाँ, हाँ गुरु। तोका अबहिनो ठंडी पेले है, चला। चला। चला, तोहरो बियाह करवाए दी। अगुआ ससुर पता नहीं कहाँ है, देखा हाँ, गुरु, सही मिला थन कि ना। गड़िया लइ ला आपन। अरे, तू अपना ही ले चला यार गुरु। हमरे के हम काहे, हम तेल खर्चा करी? अरे यार, भरवाए देवा जाए, चला, अपने ले चला, हमार वाली रहा जाही, खड़ी रहा जाए। बैठा, आराम से बैठा। हमका ससुरवन हियाई बोलाए लेन, अबे तक एको मिलक पता है नहीं। चली, अगर कुछ देरी बाद अइहें, एकदम फोन मिलाए ले, ना घरे भाग जाब। हाँ, हाँ, लागत है। अबही आवे की तो आज समय अटे। जय राम, ना अबही आवे तो आज समय अटे ही। का भैया, काहे गरमा? इतना देरी छिनारी खियाँ हम खड़ा ही। का भा? अरे यार, क्यों समय दी नहीं? ठीक है, आई गई, चलत ही ना अब। चला। अच्छा भैया, दुल्हवा कौन है? या ये या दुल्हवा। दुल्हवा ये या? हाँ। तो हम जाबे नहीं करब यार, तू दुन्नो जो है सज सवर के आया, हम ऐसे चलो, हमार बेइज्जती हुए हुआ। अरे रिश्तेदारी जाता है, काहे ना सज सवर जाए, दुल्हा हटई। दुल्हा हटत, हम तो अगुआ ही, अगुआ कोनो इज्जत ना होत। अब बिल्कुल इज्जत होत, तोका साथे लेके चलत ही। हम जाबे नहीं करब, जा तू दुन्नो। अरे गुरु, हमको है, तोका का बा? अरे, अब का भो बतावा, लड़ा ना दुन्नो जने। अब का भो बतावा, का भो बतावा? तू शांत रह, गदेला हट। का भो बतावा? शादी इनके करवाता नहीं, ये फांसियों से लगा के रास्ता में मर जाइए, फंसबा तू। हम फंस गया? हाँ। ऐसन करबे अब हमका अगुवाई कराई के? चला लड़की देखावा, इनका शादी करावा। चला लड़की देखा देते, लेकिन आइंदा से ऐसे ना करिया। अपनो सज संवर के जाबे, हमका ऐसे बना के लिया चलब्या। आगे ऐसे ना होए। चला। चला। बचवा। गाड़ी स्टार्ट करा, गाड़ी स्टार्ट करा। मगर तू बैठबे पीछे। हम बीच में बैठब, हम पीछे ना बैठब, हम बीच में बैठब। तबे चलब, ना बैठा, चलब। बैठा, अच्छा बैठा, खिंचाहिन। चला। चलते पता ना लड़की पसंद होए कि ना होए। लड़की पसंद क्या है, इनसे नहीं किया है यार। अरे गुरु, रुका, रुका, तनी मेकअप यार। अब का भा? अरे मेकअप करे के है। अब का भा? अरे रुका यार, तनी यार मेकअपवा नहीं करे। का करबे भैया? मेकअप करे के है यार। या देख कहा। पाउडर ली ना का भैया? हाँ भैया। देखा पहले, तब पहले अरे रुका यार, हमका पहले करे देबा की? पहले हमका दे। अपना दोनों जना भैया ससोला तनी पाउडर हमका दे भैया पहले। पहले हमका दे। तोका ना दे, तू ही सब कराए है, तोका ना दे। हमका चाहबे न करे। तोका देबे नहीं करत। ये सब है, कहाँ हम लगाओ? हम लगाओ ना, लगाओ भैया तो। थोड़ा ही मारा ना है, तो वहाँ सट्टो आ जा दियो। ये लो। अरे रुका यार, तै शीशवा में देखे देबे। हाँ गुरु, चला। चल भैया, चल, चल। और लगोबे गुरु? नहीं भैया, नहीं। अच्छा। चल भैया। चल भैया, जल्दी चल, घर आवे वाला है बस। तो हाँ, गड़िया ही बंद हो जात गया, छिनारी कहीं क्या? अगर कौनो हाय मार देहन गड़िया में हमरे। हाँ, न का मार देंगे, हाँ, तू हम, चला। चला, तोरे भरोसे चल रही। ऐसे काट ले बच्चे, काट ले, घर आई है यार लड़किया का। हाँ, चला। अरे यार, गुरु बहुत हाथ चढ़ा लिया। पहुँच गए भैया, ये घर आ, उतर। उतरा, उतरा। उतर बे यार, तू वो बियाह करे तो उसको ना बैठा, हाँ। करा, एक का समझाए दे, हाँ, बोले कम, काहे कि लड़की अच्छी है, ओका तो इही के साथे करावे सोचत ही। ठीक है, जाओ, घर में बोला, रिश्तेदार आ गया हैं। तू सबके लेकिन ही रहा। हाँ, हाँ। जात ही। चली यार, देखवार आवत हाँ, बिट्टी के हमरे दुआर उआर बहार ली, नाहीं रिश्तेदार जल्दी से आई जइहें भैया। जय राम काका। बचई राम राम, का हाल है? जौन बताए रहे तोका बिट्टी तोरे देखो। अच्छा, अच्छा, आई गया का भैया? आई गया है। अरे चेलवा, कुर्सी उर्सी लाओ, रिश्तेदार आई गया भैया। हाँ, देखो, झाड़ू, आ गया है। बैठा, बैठा, बैठा। देखो, वो बुला के हम बैठा होते, तई बिट्टी के बोल दे, तैयार हो। चला, ठीक है, ठीक है। कुर्सी उर्सी बैठा, हम झाड़ू उड़ू किनारे रख दी भैया। हाँ, बेटौना बोल दे, पानी उनी व्यवस्था कर। हाँ, ठीक, कर, चल। बचवा, कर। कुर्सी लग गए। आओ भैया, आओ बैठा, आओ बैठा चाचा, बैठा चाचा। दुन्नो जने बैठ गया, हम कहाँ बैठी? तू अंदर जा ना। अंदर जाई हम। और का? रुका, देखत ही। काका! हाँ भैया। एक ही खटिया निकलो बाबा यार, कहाँ बैठी हम? रोक जा, निक रोक। करे बेटौना। हाँ। साले अकेला ही बाटा, अकेला ही घूमत ह, खटिया निकाल। हम ना निकाल पावा अकेले, अकेले। चल पकड़वाई ना निकाल पउबे तउ, अकेला ही खात हा, अड़ैया बा निकाल ना पउबे एक ही खटिया तू। निकार जल्दी, बनाए के निकारे, देखे नया बनवाए है बे, देवाल वाल ना तोड़े, रिश्तेदार आए हाँ। निकाल तो है। खटिया रख, जाए पानी वानी लाओ जल्दी से। भैया जय राम। जय राम, जय राम काका। बैठा, बैठा। खुशी रहा बच्चा, खुशी रहा। अरे यार। अरे भैया उठा, उठा, उठा। अरे का बताई, एका लड़कवा त अपने कौन कानी कहाँ, कहाँ से कुर्सी ला जात भैया, लागो तो नहीं? नहीं, नहीं, ठीक है, जा। अब भैया का हाल है? बढ़िया है। बेटौना जल्दी आओ, पानी लइके रिश्तेदार आ गया घरे। आओ भाई, रुका बाबा। अरे ये छुच्छे लइके आए हा, पनिया लउबे फ्रिजिया में से जल्दी की नाही? लाओ नहीं, ला, का रेंगा करी? रेंगे में ज्यादा ध्यान होइ गया है तहार। सबके हम डाल दे भैया, सबके हम डाल। रहा जाए, अगर इतने सहूर होते ना, दुनिया में अब का बताई, इन्हन लड़के के साथे बहेला होइ गया हाँ। आजकल के लड़के ना समझ न पउबे भैया। आजकल के सब नेट के जमाना होइ गया, जब से मोबाइल पाइ गया है ना, सबे घरे कहा नहीं सुनते हैं हमार। भैया पिया, भैया पनिया पिया, भैया पनिया पिया। लाओ भैया, गुला ना खाब हम। अरे नहीं गुला। नहीं, नहीं, हम ना खाई। अरे पी ले तना दूरी से आवत आ भैया। अरे हम घरे का आदमी है काका। अरे ठीक है, पनिया पूछब हमार फर्ज है, जाही पिया। जहिन ना पिया। नाही काका, ऐसे का होत, पियब जरूर। हाँ, तो पिया ही खातिर हम ऐसे बोलबे करी भैया। घरे का आदमी है काका, एन हन बहरे का। अरे, लइ जाए का पानी ओनी? सुनात नाही है तोहका? गिलास उलास लइ जाए का, पानी पी ली ना। ननकुआ, ले। अब भैया लड़कवा के अटे? भैया उहे वाला अटे काका। कैसे बाहर और झारत है मार? अरे थोड़ा फैशनेबल है लड़का। अच्छा, अच्छा, अच्छा। का काम करत भैया? ये फोर व्हीलर का ड्राइवर है। अच्छा, अच्छा, कितना सैलरी वैलरी होए? सैलरी ब्याज काट के 25,000 पावत है। चला ठीक है भैया, खड़ा हुआ तनी। नहीं है, नहीं जो नहीं होए ना बियाहवा। भैया नीचे ऊंचे, भैया ऊपर। भाई लड़का ठीक है, अब हमरे बिटिया के पसंद आवे तो जानी भैया, हमरे तोहरे राजी होए का मतलब है। एकदम सही कहा था काका। एकदम सही ना भैया? दोनों जने पसंद रहे तबे होए। हाँ काका, लड़किवा ठीक है, दहेज वहेज तो न ले? दहेजवा वहेजवा हम दबाए देब, तू आपन आदमी है। हाँ भैया, वो तो बतिया माना, मगर कुछ तो लेंगे, गाड़ी मोटर कुछ। आजकल भैया फैंसी गाड़ी चल गई है, पल्सर, निपोरा, उ सब तो हमरे समझे में ना आया भैया, वो है बिक्की हमरे समझ के बाहर है बस। लेकिन बात सुना काका, हियाँ एक साइकिल बियाह तय कराए देत ही। साइकिल पक्का मान जाए भैया? पक्का मानिए, कैसे ना मानिए, बताओ, कैसे ना मानिए? मान ला भैया, बीच रास्ता धोखा दे देत, हम कौने ओरी खोबे भैया? लड़कवा तो है, लड़की अच्छी है, लड़कवा पसंद हो जाए, दीन दहेज हमसे कहीं कुछ नहीं ले। चला ठीक है, एकदम हम पूछ ली। लड़कवा भैया पढ़े ओढ़े है कुछ? हाँ काका। पूछ ले। पूछ लिया। का हो बच्चा, पढ़े लिखे यहाँ? हाँ। कितना पढ़े यहाँ? नाइन्थ में। चला ठीक है, हमका त पसंद है। अब हमरे बिटिया के पता ना पसंद है कि ना भैया। अब ओका आप सब जाने, हम का जाने। चला ठीक है, एक दाएं गोहराई पूछ ली, हुक देखवाए उखवाए देई, तो आगे बातचीत होए। ठीक। ठीक है, बेटौना, ए बेटौना, ई हैया गाड़ा रेंगई चला जात, पता ना कौनो बगिया में, अब हमहिन के गोहरावे के परे। का बा? साले गोहरावत है, सुनात ना आया है तोहका? घरे में रिश्तेदार आया तो भाग लेत है, गोल लाइया ये। का करी? चल गोहराव। के का? ठीक हमरे। गोहराव जल्दी। ना गोहराव बे। जा रे, जा रे। पतोहिया। का बाबू? जल्दी आवा, बिट्टी का हाँ। लाई के आवा जल्दी से। संझा होइ गया है, एनहु सब ठंडी के महीना चलता है, जल्दी है, जल्दी, बहुत दूरी। चला ठीक है बाबू। हाँ, जल्दी लेके आवा। अरे भैया, उठबे बहुत का, काका? निदाई गया है कैसे भैया? दे देखो कौन हो गया? अबे कहाँ भैया, कहाँ पहुँच गया है अबे? अरे अबे काका। रुका रहा, गोहराए यही। भैंसिया कोरवा चलावत रहे तब एक दूसरे ले पहुँच गए। अरे बेटौना उटौना कह देते हैं, तोहका तो कौन टेंशन है? टेंशन तो हमका है साला, एक ही बहेल्ला निकल गया है। का करी, हमरो सार बहुत बहेल्ला। आजकल का जुग जमाना बहुत खराब है भैया। हाँ काका, हाँ। आओ भैया, ए पर बैठ जा, आवत हैं। ठीक है काका। ठीक, ठीक। लड़किया बहुत अच्छी है यार, लागत है हमहीं सेट कैली का। एक नंबर का है, घरे वाले हमरे बहुत खुश होइ जाइए देख के इनका। खड़ा हो, देखी तो का। का बा बिट्टी? ठीक है बाबू, ठीक है। भैया, इनहू से पूछ ले। का पूछी भैया? इनहू को पसंद वसंद है कि नाहीं? भैया, तोका पसंद यहाँ है? हाँ हो। अरे भैया, ढंग से देख ला, नहीं बारात लेके अउबे, कहबा दुल्हनिया बदल गए तो भैया हाँ, गड़बड़। अरे ठीक है भैया, अपने तरफ से देख लेते, हमारे तरफ ठीक है। ठीक है। भैया बैठा। भैया, लड़की पसंद ही है? ठीक है काका। ठीक है। बाबू हो। का बा बिट्टी? इनसे कहते जौन अब कहब ओका मनिहे। अब आपन पूछ ले, मनिहे कि नाहीं बिट्टी। हमार शर्त मनबे? बतावा। तोसे शादी कब करब, जब हमार खाना बनउबा, बर्तन धोउबा, कपड़ा धोउबा, हमार मूड़ दबउबा, तब तोसे शादी करब। नाही माता रानी, हमका ई सब नाय करे के है, चाहे बियाह करू चाहे जिन करू। ए बाबू, का बा इनका बिट्टी? लौटाए दा। लौटार दी? हाँ, हम ना करब इनका। ना आया है? नाही, हम इनके ऐसे हमका बियाह ना करे के है यार। भले साला भाग गा, अब हमार काम तो पक्का होई जे। का भैया, कैसे मनई लाया? हियाँ लड़ाई सड़ाई हमरे दुआरे कराई देता है। बैठा काका, बैठा, बैठा। इतना का कहत ही? हाँ। ओका ससुरवा जाए दे। जाए दी। जाए दे, हम एक से एक लड़किया ले आउब। सही भैया? हाँ। चला ठीक है। ओका जाए दे, हम एक लड़किया से और बात करे। तो भैया कैसे होए आगे बातचीत? आगे बातचीत हम फोन बतियाई के। हाँ। बताउब। हाँ। बतियावा जाए। कब बतउबे भैया? आज कौन दिन आ काका? आज बचवा सोमवार आ। आज सोमवार आ ना? हाँ। टेंशन न ले, कल मंगर आ। हाँ। परसों बुध का, हाँ, लड़कियो के हम बुलाए लेब। तो कहाँ बुलउबे भैया? अरे यहीं घरे बुलाए लेब यार काका, टेंशन काहे तू लेता है? चला ठीक है फिर। जाए दे इनका। चला ठीक है, तोहरेन भरोसे है भैया। हमरे ऊपर भरोसा रखा है, एक से एक लड़किया ले आउब। हाँ, एक ठी हमरे बिटिया है, एक ठी बेटवा है, बेटवा तो आवारा निकल गया है भैया। बेटवा यार का करे, बेटवा सार हमरो आ रहा है। चला ठीक है, जब से मोबाइल के जमाना चला गया है भाई। एक काम करा, तू दोनों जने पहले काने में अंगुरी डाला, तो एक बात बताई। ई ससुरवा फिर का जनी का ड्रामा करे। डाला तही, डाला काका, तू डाल ले। मुड़वा के बतिया छोड़ा, गोड़वा दबाइब हो, तू जब कहबू त मेलवो घुमाइब हो। एक बात बताई तोका? हाँ, कहा। तू हमका बहुत पसंद हा, हम तोरे साथे बियाह करब। पहिले काहे नहीं कहू? पहिले का कहे, बाबू तो हमरे न जाने केका हेर के लेके आ रहे ने। बाबू तोहरे ना बकलोल है। हाँ सही, हमार बाबू जैसे अपना वैसे लड़कियो हेरे हैं। हम उनके साथे बियाह न करब। अच्छा। हम तोहरे साथे करबे। तहाय हमका सब शर्तियो मंजूर बाटे। अच्छा, जौन जौन कहब करबे? हाँ, हाँ। ठीक है। चली फिर? हाँ, चला। बाबू से मिल ली? कहाँ भैया? हम इनका लिया के जाते हैं, अरे हमका भैया, पसंद है। शादी बियाह होए तब लइ जाबा, कैसे लइ जाबे? नहीं, हम लइ जाब। भैया, ऐसे ना लइ जाई जाए भाई, सब हमरे रिवाज में ना चलता है भैया। बाबू को अपने समझावा, हम ई सब ना चलता है भैया, शादी बियाह होए धूमधाम से बढ़िया से लइ जा। एक ठी हमरे बिटिया हम बियाह। रुको रहा ना, अपने बाबू को समझा देत ही। हाँ, हाँ, तो समझाए दो। बाबू हो। का बा बिटिया? बताई? हाँ। ये हमका बहुत पसंद है, का तो पसंद है तो ठीक है, मंजूर है महू का, मगर शादी बियाह होए। पहले सुनबे बाबू, तू तो चिल्लाए लागा। बतावा, बतावा। इनका तो छटक जाइए, का करबे हम? अब का बताई, कैसे छटक जाइए, वह बाटे ना गवैया। बाबू, हमार जल्दी से बियाह कराए देबा। जल्दी से कराए देबा। ये ना एक साथे कराया। ठीक है। हाँ। मंजूर है ना उनका? हाँ, पूछ ला। का भैया, तोका मंजूर? हमका सब शर्त मंजूर है, मगर हम अबहीं लइ जाब इनका। तो हम अपने बिट्टी से पूछ ली जाए कि नहीं? हाँ, हाँ, पूछ ला। बिट्टी, जाबू इनके साथे? हाँ बाबू। चला ठीक है, फिर जा। ठीक है बाबू, चलते ही। खुशी रहा दुनो जने। आओ भैया, जय राम। जय राम काका। भैया, हमार नाक रुकरा कट गया है भैया। का हुआ? अब सब खत्म हो गया है। चला भैया अपने घरे। बतिया का बा, बताओ भैया। बतिया उतिया अब ना बताए पाऊँ, नाक नुकुरा हमार कट गया है भैया। अब हम अकेले रहबे, बेटवा तो बहल्ला निकल गया, बिटियो हमार बहल्ले निकल चली गई। हाँ, चली गई भैया। हमका छिनारे का करे खातिर बुलाया हा? तो का करी भैया, वैसे वैसे तू मनई लइके आया, एक खीरा नोस करम कर रहा, एक खीरा नोस करम कर रहा। अब कौन लड़का बुझ का है, वो कहाँ जाए? अब जहाँ मन कहा है भैया, और ना ओका पसंद है रही, ना ओका पसंद रहा। छिनारे, तू हमारी इज्जत के लाई ले बे। ओसी बड़ी इज्जत के थमा चली गए। चला जाए तोरे घरे, आज बात गोड़ न रखा। चली? चला। असल में का बताई, जल्दी जल्दी में होई गया, नाही तो अपन उहे कार लेके आइत। हाँ। तो चक्कर से चले के पड़ता है। एक बात बताई? हाँ। एक ही चला, जौनी चला, ताकि केहू देखे ना। ठीक है, ठीक। चल। नो दिखाने नहीं, का सारन को बताई थी, सोताली, अरे रुक साला, रुक, रुक, माँ मलबा लग चला गया, अरे मलबा लग चला गया सार, अरे साला गजब हो गया यार, अरे यार क्या बताई, सब चला गए यार, भाग गए सारन, बैठ गई, बहुत थक गया ही यार, क्या बताई यार, गजब सवेरे से आज हमका फंसाए लेन यार, कुछ समझ नहीं आवता है, का करी सारे कहाँ। हाँ यार, कैसी कही यार, मगर यार, बड़ी ताजुब के बात है यार। ऐसा तो वही जाए भाड़ में, न बाप के इज्जत, न बिटिया की इज्जत। बिटिया भाग गए ओकरे साथे। का से? रुका, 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 रुका। हाँ भैया। कहाँ भैया? कहाँ जात रहा? भैया, घरे जाबो। गजब इज्जत लेहा यार, हुआँ बुलाए के। का इज्जत ले लेन। अरे यार, देखवरिया बुलाए है तू, का कर रहा हुआ? कितनी भैया, जिन मारा यार, जिन मारा यार। इज्जत ले, हाँ, बताओ जल्दी, बताओ सारे, बताओ, कान पकड़ जल्दी, उठ बैठ, कौनो लड़का के साथे ऐसा ना करब, कान पकड़, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ जल्दी, उठ बैठ, अब कहता ही रहे, मारे लगा सारे, और उठ। रुका, रुका भैया, रुका, रुका, रुका। भैया, नमस्ते। आप सबके हमरे अमित कॉमेडी शो में स्वागत है। आप लोग वीडियो देखें, एंजॉय करें। भैया, बहुत मेहनत के वीडियो बनावा जाता है। अपने छोट भाई का सपोर्ट करें, लाइक करें, सब्सक्राइब करें। भाभी, आप बोलें। हाँ भैया, अरे आप लोग हमारे सबके ऊपर अपना आशीर्वाद बनाए रखिए कैसे, और बहुत मेहनत कर रहे हैं भैया, आप लोग सपोर्ट करिए जरूर। और जो गलती हो रही है, वीडियो बना रहे हैं, अभी हम लोग ज़्यादा जानते नहीं, जो वीडियो बना रहे हैं भैया, आप लोग उसको कमेंट में जरूर बताइएगा, क्या हो रहा है, क्या नहीं, कैसे वीडियो बन रहा है, ताकि नेक्स्ट वीडियो में हम लोग उसका सुधार करें। Thank you. दबा के लाइक करो सब। दबा के।